ना रहा, रिश्तेदार के जैसे रहा। का रिश्तेदार के जैसे रहा। अंग्रेजी छटबू। भैया यार, लेकिन चिड़िया केतनो आकाश में उड़े, आवत घोंसलवे में। सारी जवानी कमानन कलकत्ता दहियर उनाती, अब वहीं आया ही सहेरे। कल से आए, ये जान ले कि जो बोलत चालत नहीं जाना, दुश्मन बाई उनका है। आए हमरे भैया रात रहे तो एकदम दौड़ा दौड़ा आवे, चला आवे कि हमरे छोटकुआ आया। भाई हमरे भैया ना आए ना, उनके लड़कियां, हाँ भाई रंगबाजी है, ठीक है, कौनो बात नहीं ना। बाबूजी, जाए। लीजिए चाय। अच्छा, अच्छा। अरे राम, बहुत गरम है। आराम से खाना चाहिए आपको। हाँ, वो तो आइए है। कहा थी दुल्हन? हाँ। ओ, ये, एमे उठाया काली मिर्ची है? हाँ, हाँ, सब कुछ है। अच्छा, अच्छा, ठीक है। मैं जा रही हूँ नाश्ता बनाने, आप पी लीजिए। हाँ, ठीक बा, सुना, ओकरे बाद जल्दी खाना पीना खाई ला, ओकरे बाद चले का बेला। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, ठीक है, जा। और हो काका? और का हाल है? बढ़िया है। हाँ, हाँ, सब बढ़िया है हो। कलकत्ता से बड़ा दिन बाद लौटे हैं। का करी बेटू, हम कहे अब चली जौन अटे घर दुआर भाई अपनो आए ही है ना। हाँ, वो तो है ही है। हम कहे चली भाई। और तबीयत पानी ठीक है? हाँ, सब एकदम तबीयत पानी सब बढ़िया है। मुकेश अरे भले हैं? हाँ, हाँ भैया, सब बढ़िया। भैया नौकरी पाटा नौ। अरे उनके मेहरारू भले है? हाँ, हाँ, बढ़िया है। दुल्हन तो आऊ हाँ, लेकिन अबे कहन की बाबू जौन अटे चला, हम हफ्ता 15 दिन पे आई जा। चला ठीक है, आ गया है कम से कम, लेकिन देखा है। हाँ भाई सुना, हमहू भैया हमरे कहन आवत है, हमहू बनवाऊ। देख लिया भाई, गाँव वाले भैया सबको न्याव करया। न्याव तो होबे करे, काहे न्याव न होए? ये जान लिया कि देख लिया सबको। ये बतावा कहो हमार आधा न बाटे? आधा ये तो ओकर अच्छे के मिला हुआ है। या ये इतना जितना या देखा, ऐसे आ रहे, अगले साल ये पतरा ठोक के घर है। अब वही तरह एकदम आए देखा, और घरे मिल जावे ना, देख लेबे, चारों वारी एकदम जौन कुछ सामान रहन है, जात रख कर रहन, जात उचार लइए। अब उचार लेंगे ये, जो ना थोड़ के जगह में कितना काव काव सामान रखबे। ये जान ला कि कहो इनका सबको ना चाहे कि चला हमरे काका के आटे सामान कम से कम देखी, वारी जाकर रख के रहे, ये टांडी में सब जाकर ताप ले। अरे ताप लेबे करिहे, जब पूरा बनवा लेहन जौन है तो जाकर न तपिहे। हाँ, वो तो है ही है। और बतावा, का हाल है बाबू? बस एकदम बढ़िया है, भले यहाँ। कबो कैदे आवा यार, अब तो मान ले हम आई आई। आई हैं, आई हैं। बता दे भाई यहाँ दादा ना। हाँ, हाँ। अब कहो, ये बतावा उनके, अरे, तोर छोटो के बियाह बा कि नहीं? उनका हो गया है बियाह। अच्छा, अच्छा। नहीं, वही जब हम वही अवैया रहे तो पता चला है, वही घर है ने, उनके का कहते हैं, लखने। हाँ, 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 हाँ। यस गैन कहन कि उनके भाई का बियाह पड़े वाला है। हाँ, हो गया। और सब बढ़िया है? और बढ़िया है, जौन है, का कहते हैं, काका? लेकिन हाँ, ये बेटवा, अब तो बनवाए के रहो, आधा लाई के रहो। नहीं, नहीं, बिल्कुल आधा ले आओ, बरामदा तक का वह कहती तो जाए। हाँ। तो ये आधा होए। ठीक। दबे जिन। नाही कहो दबे का, गाँव देश हमरे साथे चले कि इनके साथे चले? नाही, वो तो न्याव करे गाँव देश भाई। बात। तू जितना, जितना तू ले आ, उतना उन्हों दे। बिल्कुल सही है। नहीं, बाद में बनाई ले आ, जौन आप पहले बनाई ले, अब तोहार बारी आई है, झगड़ा मचाई दे। हाँ, वो तो आइए आटे। और फिर जौन अटे, का चाहिए पीबे? चाहिए, मंगाए दे, पी लेबे, का करे के है। अच्छा, अच्छा, रुक जा, चाहिए मंगावती, हमार भाई, बतला लागे ना, ठंडी होई। ए, चाहिए मंगा देते। दुल्हन, ए दुल्हन, दुल्हन। हाँ पापा जी। आ कादी चाहिए लेता हो भाई, जो दे तो। हाँ, हाँ, ठीक है, आ रही हूँ। अब और का तई गाँव देश का हाल है? गाँव देश एकदम बढ़िया है दादा, फर्स्ट क्लास है, सब भले हैं। हाँ। अब एक दिन तोका गाँव घुमाऊ। हाँ, हाँ। अब कहो सुने का कोई कोठरी बनवा लिया दो तीन टिया है। हाँ, हाँ। ले लीजिए चाय। हाँ, ले लो भैया। हाँ। और? और एकदम सब बढ़िया है। मैं हाँ। जाऊँ पापा जी? हाँ, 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 हाँ। चला, नाश्ता बना ला, फिर चले का बेला भाई, हैं? हाँ, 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 हाँ। ठीक है, जा। काका चली, अब जौन है, तई खेते में पानी ओनी लगवइया है ना, देर होती है। अच्छा, ठीक है, सुना, संझा का आया हो? हाँ, आउब, आउब काका। हाँ। आउबे। ठीक है। हाँ, चलते ही, हाँ। हाँ, आ का कहो, उनके माई की तबीयत ये ठीक बा कि नहीं? आराम है, भले यहाँ सब एकदम भले, तोका एक दिन गाँव घुमाउब, तब सब पूरा खुदे पता लाग जाए तोका ना। अच्छा, अच्छा, ठीक है। अच्छा, ठीक, हाँ, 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 चला। दुलहिन। हाँ पापा जी। का ताई? हाँ। ओ, यहाँ आवा। एक सेकंड, आ रही हूँ। जी बोलिए। कहते उनके माई के तबियत खराब है, तनी जाई मिले आई। हाँ ठीक है, जाइए। हाँ, आराम के लावन के। हाँ हाँ, ठीक है जी। मला बरो बांध। बांध ले। अम्मा जानती है? हाँ, हाँ। ओहो, दादा हरे आए हैं। आए हैं दादा? हाँ, उनका पतोहियो आए। कब आए हो? काल आए कलकत्ता से, गए तो उन्हीं देखे, उनकी पतोहियो देखे और केहू नहीं देखे। अच्छा, दादा आए हैं। हाँ। देखाने ना आए हो फिर? ये का करे आई हैं? जलन है, ये का करे आई हैं? हाँ, जलन तो रहबे करे। दहिजरू नाती पूरी जिंदगी कलकत्ता कमाने हैं, अब वहीं आए के हुआँ मुँह चुराए बैठा। कहत हुई है कि का जाई दुआरे, माल लेके जान हेराइन लागे। अब यहाँ अपन देखिहैं ना तो उनके छाती मसमसाए। आए बनाए ले, जिंदगी में वही कमाने हैं। ये देखा अपने बाबू हमरे यही कमाए के सब बनाए ले हैं। जौन हुआँ बनाया का हमरा लड़िकन के देइहैं? ना दिहैं तो हमहू सब ना दे। काहे देबै? का उनका रुपया लागी है? रुपया तो हमारे लागी है। अम्मा हो। हाँ, हाँ भैया। पतोहिया देखू? पतोहिया का? हाँ। देखे हैं, हम तो जानी कोनो बिलासपुरी है, गोड़ंगा चढ़ाए, मूड़ खोले, जान पड़ता है जैसे गाँव खाइए ना बा। हमका तो लगा कोनो दूसर जात बिरादरी नहीं है का रे? अम्मा ही बहारत रहे, देखी मटक के चली गई, ना बोली, हमहू ना बोला। जाए दा, ना बोली त ना बोली, ना बोली त का हमारा तो गर्जिया है। दादा ओसावत रहे ने, अब की आए हैं ते का जनी कौन तेहा में है। का तेहा में देखे नहीं है घर दुआरवा ना, तो उनका तो ऐसे मसमसात होए कि तो बनवाए ले हैं यहाँ। जौन हुआँ बनवाया का हमका देता है? पूरी जिंदगी कलकत्ता के हैं, का हुआँ भाई हम देबै? जौन बना बनाए है, जौन बचा है, उहे लेके होए लइहैं, नहीं जाए। अम्मा हो। का भा? मारे जुआ होइ गए रहे तोरे। हाँ, होत गई रहे। का हो? हाँ। ये कलर पुट्टी होए, सिंगारे पटार होए और कुछ न होए। का करी आखिर? का करे, कुछ तोका सुझात ना बा? का सुझाए, इसे हमार जीव बहुत बिरोग में है। कहती तोरे काका आए हैं, घरे घरे घूम घूम कहता है कि हिस्सा लेबै। जौन काका आए हैं? हाँ, काका आए हैं, उनका पतोहियो आया है। आए हैं तो आपे लइहे जौन हिस्सा है का, जौन बना है हमर लइहे। हाँ, कहता हिस्सा लेबै। सारा जिंदगी कमाने कलकत्ता, अब आया हिस्सा हेरे। हाँ, तो जौन बचा है, हम लइहे। चला, पापा, चला खाना खा। चला, ठीक है। दुल्हन। हाँ, अम्मी। खानो बनाया है? हाँ, बनाया है। चला, बनाया है, तू जा अंदर। क्या? जा। कहा तई सुन बे। बोला। काका आए हैं, जाई देखी काका के पतोहिया आया, ओकर मन मोह ली, केथा बरे आए हैं। जा मन में ले, बाकी जौन अटा जौन बना जैसे है, उ सब वैसे रहे। और उ सब बाटे बुटे ना, जौन बचा है, वही में आपे बनवाए। हाँ, कुछ सोच के तो आइन हुई है। हाँ, कुछ सोच के आए हैं तो आ रहा का, हुआँ जौन बने हैं, हमका दे देइहैं का, जौन हियाँ बने है, या पे कमाई के बने है। जौन उनका लागत है कि ज्यादा बन गया है। हाँ, वो ज्यादा बन गया है, तो जौन बन गया है, बन गया है। अब हमार जौन था, उनका मिले ना, जौन बचा है, हम आपे इच्छा का हाथ बनवा ले, जा आपे राय सलाह कर ले, जा। अब पतोहियो वही ना आई, जाते उनका मन ले बरे जाब। जा, जा। देखी दुल्हनिया का करती है। दुल्हन! कौन है आ गया अब? काय बहरवा निकरबू तब जानबू कि कौन है, अंदर हो जानती है। ओ, का कलकत्ता में है का? और मम्मी जी ठीक है? ठीक है। कैसे आप बहुत दिन बाद आओ हो? हाँ, वो आई थी वैसे, मन किया घूमने के लिए। रुक जाइए, आ रही हूँ। मम्मी जी आइए, बैठिए। चलो ठीक, बैठा तही। बैठ जाइए। कब आऊ दुलहिन? अभी कल आई मम्मी जी। अच्छा, देखानु ना समो कहीं आऊ तो। हाँ, कल आई ना, बहुत सा गंदगी हो गया था ना घर में, मैं सोची साफ वाफ कर लूँ। हाँ, हाँ, ठीक। और लड़कन भले हैं सब? हाँ। भैया रे? हाँ, सब ठीक है। अभी वो आए नहीं है, आ जाए तो फिर देखा जाए जो आगे काम हो। अच्छा। हम आए हैं और पापा जी आए हैं। ठीक। बहुत दिन के बाद आऊ हो। हाँ मम्मी जी, वो घर बनवाना था ना, अब घर बनवा कर यहीं पर रहूंगी। हम आए हैं, पापा जी आए हैं। हाँ। अब वो आएंगे 2-3-4 दिन में, वो भी आ जाएंगे। चला ठीक, बनवावा तोहरे ते आ। हाँ मम्मी जी, मैं सोची बनवा लूँ, अभी हम यहाँ पर रहेंगे, पापा जी और वो वहाँ पर रहेंगे। चला ठीक, रहबो करा अपन और का काथी बनवाए ले। हाँ ठीक है, ठीक है मम्मी जी। चला ठीक, हम चलत ही दुलहिन। हाँ, हाँ, ठीक है, जाइए। बदरा झिमिक बरसा मेघा मोरे अंगनवा मा, अइहा पिया जनौरी मा ना। चंदिकन के धाम लागे हरमंग। का भैया? का भा? बैठा चला। अरे यार, कहाँ बैठबे? डंडवा पे बैठा, बैठा, बैठा भैया। लेकिन यार, चढ़ाए ना पाउब हम। गिराया ना। अरे यार, अब का करी, तो ऐसे बनवाइन दे यहाँ रह गया यार। एक तो लादे वही। अरे माई हो। जा भैया, बुला के लाओ अपनी मम्मी का। अरे जा भैया, हे जा, अपने अम्मा को बुला के लेके आओ। अरे यार, गदे भैनवा मिल गया है, जानत हवा। ला, यही एक सब आजे खा खा जाओ, भर दे। अरे ना, नाही, नाही दीदी, कोनो बात ना, एका धई देत है। धई देत है, रुक जा, रुक जा, बहुत गरुआ है। हाँ, गरु हो गई। ए भैया, कुर्सी लेके आओ नीचे तो। और ले लो मामा, बैठे। और सबके हाल चाल बढ़िया है? हाँ, हाँ, सब ठीक। अरे, वो हम कहे खिचड़ी यार ही जाई पहुँचाए आई। नहीं, भले की। जानती है, अबे वो है, सब कुछ चलते है, खेती बाड़ी के वो गेहूँ सिंचात है। ठीक है। और सब भले हैं अपने? हाँ, हाँ, सब बढ़िया है। हमारे सब भले हैं? सब एकदम बढ़िया है। चला ठीक है, भले चला आया है, नहीं तो ये होत कि कोई त्योहारे ना उगत मनई का जाने। अरे भाई, ये जय राम, जय राम। आओ। काव काय, काव न काय। दुलहिन। जी पापा जी। बना खाना हो ना? हाँ, हाँ, बन गया है। जब सही से दवाई दरमस न कराइए, तो बतावा कहाँ ठीक होइए? पापा जी, वो बताऊं? हाँ। अबे वो मम्मी जी आई थी। अच्छा। हाँ, मम्मी जी आई थी, हमसे पूछ रही थी कि कब आई, तो मैं बोली कि कल आई हूँ, तो बोले कि कौन कौन आया है, मैं बोली कि पापा जी आए हैं और मैं आई हूँ। अच्छा। हाँ, तो बोले कि क्या करने आई हो, मैं बोली कि कुछ नहीं, बस आई हूँ, अब घर बनवाऊंगी, यहीं पर रहूंगी। तो बोली कि ठीक है, उसके बाद चली गई। अरे उनका सबका ही नहीं लागा तो कहा रही करी मन के चर्चा आ रही हो सब। और कुछ नहीं। अच्छा ठीक है दुलहिन, सुना खाना निकारा फिर। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, हाँ, निकारा खाना, काली बताई। हाँ, ओकरे बाद आओ चली बेलत बताई, अब काली तुरंते चलब। अब इनका सबका इतना ठीक है। जी पापा जी। हाँ। बहुत गाहिर, देखी केहू है कि ना। केहू दिखाते नहीं है। दादा, अरे केहू दिखाते नहीं है। दादा है, हमका दिखाते हैं। और दादा? अउ का हाल है हो? ठीक है, ठीक है, बैठा, बैठा। का करे के का भाई, करा भाई, कहाँ बा ई सब दवाई धारे का, अभी सब रेज रिवाज ई सब खतम करा। अरे दादा, परंपरा तो निभावे के परबे करत है। हाँ, तो आइए यार। दुल्हन हो, या तोरे भैया आया। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का तो और का हाल है? ठीक है दादा। चला, सब बढ़िया चाहिए हो। हम सोचे जानता, भले करा आइया, या 10 बरिस नाहीं रहे, मारे ने देखा, इहाँ से वो तक हमरे भैया जो हटे, मारे कुल घर बनवा लेन। हम वो की बनवाए के रहा, आधा हिस्सा लाई के रहा। अरे 10 साल बाद आया तबे तो हम आए हैं। हाँ, ये जान लग नाहीं, ये सब जो हटे मारता है, एकदम सब खतम कर देता। और उनसे तो कुछ काम ना। दादा, एक अंदरवा रखवा दे। अब ये सब जरूरत ना है ना, जान दे। अरे दादा, जब कलकत्ता में रहे तो हुआँ नहीं भेजावत रहे, तब गाँव आए ना भेजाऊ। हाँ, वो तो आइए या, वो नहीं कहते ये या, लेकिन अबकी जौन अटे आई, तब की घर बनवा के तब आइया। बनवाए ले नहीं, तोरे पड़ोसी देखत है, तोसी आगे कितना निकल गए। हाँ, वो आटे ना रहे के नाते से ये आटे। और हमारे भले हैं? सब एकदम बढ़िया है, घरे के हाल चाल सब एकदम बढ़िया है। गोहूँ पानी लगवाए है, जनती नहीं है, खाद मिलत नहीं है। और वो खाद के परेशान रहे, फिर इहो लावे के हन भाई जानत हुआ। बाबू हरे सब भले हैं ना? सब एकदम बढ़िया है, कौनो चीज की दिक्कत नहीं है। यह घरा उरा अपन बन तो गवा एकदम मस्त। हाँ, बन तो गवा। हाँ, ये पुट्टी उट्टी तनिक और अच्छा से कराए दे, बस एकदम देख के जान ले एकदम। एकदम पैसो बजट लागा है, बन गया है। हाँ, तो दिक्कत नहीं ना, पैसा की दिक्कत नहीं ना, कम से कम दिखाए के चाही। कहा पे? हाँ। वो सुपड़ियो झोला दुल्हन से मंगाई तू। खा ली ढेर देर भर। चलो ठीक है, तू तो जहाँ जाता है, तो झोरा झंडी ले रहा। तो भाई ना ली नहीं, घर में रखा है, मंगा। दुल्हन। खेती बाड़ी काम धाम सब चलता है? बढ़िया चलता है। गोहूँ सिंचवाइल है कि नहीं? हाँ, सिंचवा ली, पानी सिंचवा ली, खाद दे के है। नहीं, सही करा जानत हो, अब ठंडी बहुत पड़ती है, ठंडी में गोहूँ बाढ़त है। हाँ। तो जानत हो, सिंचवाई सब जानत हो, मोटर इनके हुआ है, इंजन सिंजन सब बेकार ले हो पापा, गया। मामा नमस्ते। नमस्ते बिट्टी, नमस्ते। सोई गए रहू का? ना, हमने बर्तन धोत रहे। बर्तन नहीं, सोचत रहे मामा आए यहाँ कुछ बनाइए, खाब वाब। जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। और भैया? और? अरे और सब एकदम कुशल मंगल है। सब एकदम। हे भाई, कुर्सी लाओ भैया तो। ले बेटो। धइ दे, धइ दे, धइ दे। बैठा, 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 धइ दे। थोड़ा। आओ, बैठा। जा खेला। का हो काका? का बेटवा बोला? काका तो आए हैं, बहुत गंधवाए हैं तोरे विषय में यार। का गंधवाए हैं? उनका हिस्सा ले ले यार, कहत हैं हमार हिस्सो नहीं देत हैं जौन है। कौन मुर्गी चोर कहत रहा ने? ए काका कहत हैं जौन है कि हम बतावत हैं कि चारों कहती कि हमार हिस्सा ले ले हैं ज्यादा और हमका दे हैं कम, अपना बनवा ले हैं ज्यादा, ये सब पड़ा है, आपको बनवावे जौन है, पड़ा है सब। लेना है, हम आपको बनवाए। ये कहत रहे। हम पूछी थे। काका से पूछ ले हा, का कहत हैं? पूछिस ना। अब ये भाई उनके काहे दूसरे दूसरे साथ हमसे कहाँ जौन काहे को है? बैठा रहन उनके जोरो, ये हम सुने हैं जौन है कि सब दूसरे, हिस्सा दूसरे का हिस्सा। उनके दुआरे बैठे हैं, तो हम ये सुने भाई कि जौन है कि सारा हिस्सा ले गए हैं यहाँ। जौन कलकत्ता में बनाए हैं, दे देंगे हमका। तू जानत ना है यार भैया, वो काहे बिना गौना में प्रचार करता है, का जानत न हो ब्या। तू गाँव देश से हम बताए देते ही, उनका ही मतलब है उन्हों को बनवाए के देही। कहो तू पूरी जिंदगी वो कमात हा, एक रुपया घरे ना देत हा, कैसे कैसे कमाए तो अपन मनई बनवाए ना। अरे वो तो है ही है यार, लेकिन ये कहत हैं भाई अब अब उनका देखे ज्यादा लागत होए हमार घरा। अब भाई वो कहत हैं हमका कम दे हैं, हमका थोड़े दे हैं जौन है। तो कहाँ रहे हैं, औते लेते? का करे मौज मारा था कलकत्ता में? का यूं लेबे, यूं लेबे? अब ये यार एक बात बताएं, अब जौन है, अब जौन बताइए वो जानब हो। नहीं, अब जाके चलते ही हम। हाँ, चला बेटा, चला। जौन है, अब भैंसी को सोर डाले क्या है? चला। हाँ, चलते ही। चलो, ठीक। उनका ऐसे ज्यादा हम देखा था दही रुंगा। जान पड़ता है कि कलकत्ता बुचारे हैं सब दिन, तो नाही हमका दे दें, कुराई दे हैं। अब भाई आए हैं हमारे घर, देखे उनका छाती पर बरा दिए। ये जान ले कि इतना बेईमानी इनके सबके भारी है कि कुछ कहे के बाद कहो, अब कहा छोड़ दिया, कहा था। का बताई दादा, जब कलकत्ता में रहे ना, इतना बढ़िया बढ़िया खाए ले ना, गाँव देहात खाना अच्छा नहीं। हाँ, वो तो है ये है, लेकिन चिड़िया कितनो आकाश में उड़े, आवत घोंसलवे में। अब वो ये देखा, आई जाइए, जब बनवा दे जर से ना, तब समझ में आई जाए। और बाकी कुछ कहे के ना है ना। और भाई जानता है, जौन बेईमानी इनके सवार है, हमरे भाई के जब तक रहन बेईमानी ना कर पाए। हमरे भाई के जाते माने सब बेईमान होइए। उहे सब लगते रहेन है। हाँ, और कुछ कहत नाहीं बनत है। बस काका। हाँ। और बतावा। सब ठीक है, का हाल है? बढ़िया है, कहत ही। हाँ। कहत ही हिसुआ न देबे। के हो? अरे, जैसी तोहार हिसुआ है, और के कहे? अरे, कैसे न देइए? का कौनो हुआ है का? हमार अटे का? नहीं तो का कहत रहे? कहेन कि हिसुआ न देब, जौन कहत हो कइ लेइहैं। हम कहत ही सुना, ऐसी बात है ना, बेटवा तू बोलबे हमरे यारी कि नहीं? अरे, अब गाँव देश के बात ये तो कैसे बोलब? अब ये बात, हम कहा दी खाली काड़ा रहा बात। चला कैसे न देइए, उनका घरा चलता है भाई, यही लगते चला बगलिए आइयो। चला। अरे हमका जी लिया चला, ना हुआ कहिए कि जाए के जौन है जनते है घरे के बात तोहरे या। पूरा बस बात ठीक है, तू कह दे यार ना। हाँ। अब कैसे ना देखा जो ना, अच्छा काका हम चलते ही। अब कहती हमरे कैसे बोलबे कि ना बोलबे? अरे काका अगर हम जाब तो हुआँ बवाल होइए, जानता तो आ घरे के मैटर आया तो पूरा पंचायत मतलब आदमी ढेर के बटोरा तब तो हम चली। एक काम करा। हाँ। तू चला, अच्छा ठीक है, हम जाते मिल के आवे। हाँ, दुल्हन। जा, जा मिल के। ए दुल्हन। हम चलते हैं। आवा चली तो बताई, कैसे आ ना देंगे। ए, आज का बना हो? का तई? आय? का ता का हिसवा न देबे हो? आय? हिसवा तू हमसे लेबे, गाँव वाले से लेबे? हम तोहीं से लेबे, लेकिन जब हमार न देबे तो गौना में कहब सबसे। तो का करे गौना वाले से कहा, पहले हमसे तो कहे के चाहिए ना। हाँ ठीक है, भले नहीं देते। कैसे न दिहे यार? अरे यार ना देंगे यार। ऐसे कैसे न दिहे तो बताओ तो। नहीं गाँव 20 गाँव दबा देंगे, जा जहाँ देखो है। कहो, एकर मतलब आधे से बोले कैसे? सीधे उंगली से देबे कहा। हम कहते ही देखा। तो हम कहते हैं, लेकिन तू गौना वाले का, गौना वाले ले आ ना। हम गाँव वाले से नहीं, हमार जौनी बनवा ले। अब आई खोल दे, समझ लिया? का दे, छोड़ दे, नहीं, खून की होली बना दे, जान लिया। चल, चल, नहीं, पहली गली है, निकाल। अरे, मुझे छोड़ दो। तो आई यहाँ अंग्रेजी। घर बनवाओ, घर बनवाओ, वही गली छाटत क्या? अरे, हम बनवा ही नहीं क्या भाई? अरे, मुंह बोल दे तुम्हारे। हम कहते के ही हम? सासू माँ हो। सासू माँ ही ना? हाँ। मोर तो मोर भी तो बात चलो ही बोल दी। अरे, तो मेरे हिस्सा तो हाँ, मुँह लग लग बजाओ, मुँह बंद कर रहो, मुँह बंद कर रहो, बहुत भाग, भाग गए। अम्मा खदेरा भागत यहाँ। अब जो लोग भागो बाबा, भागिए। हाँ, हो जा।